छूट गईन। यक मनई के ना आए बाय। अरे अबहीं बीरमतिया के माई ना आए हैं। बीरमतिया के माई? अब बीरमतिया के माई वैसे हइये हैं। मने वनसे कलिहे बताए रहेन है कि दुरदुरियो चबाए आवे के बा, तब उनका समकेरे तैयार ना होइ जाए चाही। अरे अउते होइहैं, जब हम आवत रहन है ना तो कहन लाओ गोहराई ली, तो कहिन अबहीं हम बार झारत हई। ए मन के केतना बार है गो बा, अबहीं ले झारी ना भइन। हम तो जानत रहन कि हमें दुरदुरिया चबाए चले के बा, यही मा हम तो कलिहे नहाए बैठी रहन। मने बूढ़ा कलिहे नहाए रही हू, तब आज नाय नहाई हो? अरे नहाए है, आजो नहाए है। अरे अम्मा, हम तो कहीं आज नहाए नाय है। कहत यह कलिहे से नहाए के बैठी हैं। अरे मने कलिहे नहाए रहन तो का आज न नहाबे? कल मूड़ ऊड़ धोए ले रहन है, आज खाली नहाए नहाए के रहा। देखा रानी, बूढ़ पुरनिया मनई जल्दी तैयार हो जात है। अब अबके मनई जल्दी तैयार न है पौती, 3-4 घंटा तो लाग जात उनका मेकअप ही करत है। ए जरा जाए कवन मेकअप करे लागिन बीरमतिया के माई। ए बड़की जिज्जी केहू पठे देतू जाए बलाए लावे, नहीं तो दिन अब मेकअप ही करत रह जाइहैं। अच्छा बलवावत है, बलवावत है। कल्लू, ए भैया कल्लू। का मम्मी, का बा? अरे भैया जाते हुए बीरमतिया खिया चला जाते हैं। बीरमतिया खिया का करे जाए मम्मी? अरे जा बीरमतिया खिया चला जा, ओकरे माई कह दिया हमें दुरदुरिया चबाए ली। कौनी जून से सब आए आए बैठी हैं। अच्छा कल्लू भैया, उतैली बलाए रहतिया। अरे 5 बजे समय सब हियाँ आए बैठी है तैयार होए होए। जा मोर भैया जाते बलाए लावा, तंची जल्दी करे मोला। ठीक बा मम्मी, जाती है बलावे। हाँ जा भैया, मुला संभाल के जाया। ठीक बा अम्मा। यह देखा, यह पहुँच गई बीरमतिया के माई। ये नहीं हुआ बीरमतिया के माई। आवा हो बीरमतिया के माई, आवा, आवा यहीं बैठा। कहो बीरमतिया के माई, तू का मेकअप करे में कई घंटा लागत है? जाती बिलानी, मेकअप थोड़ा करत रहने इतना देर ले। आ बीरमतिया के माई, जब मेकअप ना करत रहो तो कैसे इतना टाइम लाग गए तुम्हें? अरे बहिनी, हम केहू के लगे सोई थी ना, हम अकेले सोई थी। कलिया हमरे उहे बीरमतिया जिद्दी आइ गए रही, कहत रही, "मम्मी, हम तोहरे लगे सोउब।" ए, का करी, हमें आखिर में माने के परावा कई बाती। ए बहिनी, वकरे परा रहा ढील, और रतिया भा हमें इतना नोचिन, इतना नोचिन कि हम का बताई तुमसे। तब उहे सुबेरवा हम झारे लागे ना, तब महन्ने ढील के भंडार होई के हमरे घर। मने तू ढील झारे लागी वहीं इतना देर ले? और का, वही मारा तो देर होई गा। ए बहिनी, हमरे तो कब्बो ढील उल नाय परा बा, अब भगवान करे हमरे ढील न परे। आ जिज्जी जानो, सब कहत हैं कि जेकरे मूड़ में ढील रहत है, वकरे खूब ढेर के पैसा रहत है। और का बहिनी, बतिया सही आए। आ हमार जवन बड़की बिटियावा बा लखनऊ वाली, आ वकरे इतना ढील परा बा, इतना ढील के परा बा कि हम तुमसे का बताई। मुला हाँ, वकरे कौनो चीज की कमी नाय ना, रुपया कौड़ी बहुत बाय वकरे। 15 मंजिला घर बाय, और चार चक्का गाड़ी बाय, आ काम नाय ना वकरे लगे। हम तो जानती नाय रहे। अच्छा, अभी ढील और छनही वाली बात खत्म करा। हाँ, और का, हियाँ अपने सब दुरदुरिया चबाया है कि ढील मारे आए है। तो जिज्जी, अवसान माई कथवा के सुनाए? अरे नहीं, बड़की जिज्जी सुनाई है, और के सुनाए? हाँ, तो हम अवसान माई कहानी कहत है, और तोहरे सब ध्यान लगाए सुना। हाँ, सुना बड़की जिज्जी। तो सबसे पहले बोला अवसान मैया की जय। बोलो सच्चे दरबार की जय। हाँ, तो ध्यान लगाए सुनत जा। हाँ, सुना बड़की जिज्जी। दुई ठू रहन देवरान जेठानी। ए देवरानिया जौन रही, उ बेचारी गरीब रही, और जेठानिया जौन रही, उ खूब अमीर रही। मने बड़की जिज्जी, दोनों जनी एक्के में रहत रहिन कि अलगे अलगे रहत रहिन? नाही, नाही, दोनों जनी अलगे अलगे रहत रहिन। अच्छा, अच्छा। आ जनबे करत हू बहिनी, गरीब मनई केहू पूछत नाय। तो जेठनिया जवन रही ही, उ बढ़िया नहाए धोए फिट रहत रही, आ बढ़िया जेवर वेवर पहिने रहत रही हरदम। अरे भाई, जब अमीर रहिन ही, तो नवा नवा कपड़ा वपड़ा पहिरबे करिहें, जेवर वेवर पहिनबे करिहें। आ देवरनिया के पास, ओकरे पास हइये नाय रहा का पहिने बेचारी, वह पुरान धुरान जवन रहा तवन पहिरत रही। अब गउँवा के जवन मेहररुए रहिन ही, जब दुरदुरिया उरदुरिया चबुआवे, तो मने अमीर अमीर मनई हियाँ जाए, और गरीब को केहू पूछत ही नाय रहा। तो जब दुरदुरिया उरदुरिया चबुआवे ताईं मेहरारू आवे गाँव मा, तो बड़े मनई खिया जात रहिनी, तब उनके जेठान का गिन लियत रहिनी दुरदुरिया चबाई ताईं। मुला देवरनिया केहू पूछतै नाहीं रहा। अरे और का बहिनी, अब ऐसे हुअबइ करत है। तब भाई जेठान जात रहिन दुरदुरिया चबाए, लइके आवत रहिन आपन जवन लड्डू सड्डू पावत रहिन, दाना बतासा पावत रहिन। तब अपने गेदहरा के दी खाए वाए ताईं। तब उनके देवरनिया गेदहरवा जवन रहिन ही, उन्हन देख देख बेचारे ललचियात रहिन। तब उन्हन अपने मम्मी से कहे, "मम्मी हमहू खाबे लड्डू, मम्मी हमहू खाबे दाना।" और देवरनिया बेचारी करे तो काव करे, कहाँ से लाइके दिए? और देवरनिया बेचारी सोचे कि केहू हमहू का आवे गिन लिए कब्बो दुरदुरिया सुरदुरिया चबाई ताईं, हमहू अपने गेदहरे ताईं ले आई लड्डू वड्डू दाना चबइना। अब बहिनी ऐसे ऐसे सब रोजे आवे और जेठनिया गिन लिए दुरदुरिया चबाई ताईं। मुला ए बहिनी, का जब ना नेवता दिए तब चला जाए? तो देवरनिया तो बस रही ना कि बिना नेवता दे चली जाए। ऐसे लखत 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 एक दिन यस आवे। ए बहिनी, अमीर मनई क अमीरे पूछत हिन। हाँ बहिनी, अमीर मनई क अमीर पूछत है और गरीब मनई गरीब पूछत है। मने गाँव के एक मेहरारू रही ही, जवन खूब गरीब रही ही। अब बेचारी उ सोचत बा कि अब हम गिनी तो कैसे गिनी? सब उनका अमीरे देखात रहिन ही कि हम गरीब देखात ही नहीं रहा। मने हेरत हेरत छह जनी तो पाई गईन, मुला एक जनी के ना पाइन। तो बहुत हेरिन तो जाके पहुँचिन देवरनिया के घरे। जरूर वनही अवसान माइन होइहैं, गरीब बन के आए होइहैं। अरे ललका, पहिले कहानिया सुनावा देबू कि बिचवा में टपक जाबू? अरे सुनावा जिज्जी, सुनावा। हाँ, तो देवरनिया खिया गइन, तो कहिन कि बहिनी हमरे खिया चली आए दुरदुरिया चबाए, बिहान दुरदुरिया चबुआउब। मने वही उनके गेदहरवा रहे देवरनिया के, तब ना तो बड़ी खुश होइ गइन। और देवरनिया थोड़ी चिंता में पड़ गए। मुला तब कहिस कि हाँ ठीक बा, चली आओ बिहान। मने तो काहे चिंता में पड़ गए है देवरनिया, हाँ बड़की जिज्जी? मने वका चिंता भय कि हम दुरदुरिया चबाए जाब त पहिर के काव जाब, ये पुरान धुरान कपड़ा बाय हमरे। तो बेचारा वही सोवत सोवत ले वह सोचत रहिन। और जब सुबेर भवा तब उनके गेदहरा तो खुश रहे कि आज लड्डू खाए के मिले, दाना चबाए के मिले। ऐ तब से बहिनी वह सोचती रहिन कि हम पहिन के काव जाई। आ सोचत सोचत उनका होइगा देर। तो कौनो खान मने तैयार भइन तो पुरान धुरान जवन रहा बेचारा पहिरी रहिन। तो जवन उनका गिने रहिन ही, तो मैं कहिन इतना देर होइगा, अबहीं मैं काहे ना आइन, जाई देखी का भवा। आवत आवत देवरनिया घरे पहुँचिन, तो कहिन बहिनी अबहीं तैयार ना भयो। तो देवरनिया कहिस तैयार होइ गई, चलत ही। कहिन हाँ चला चला। चलत चलत एक जगह राह में पहुँचिन, मने में अवसान माई रहबे करिन ही। तो जादू से वहीं बनाई रहिन एक ठे कुटिया। अब उनका लेके गइन वहीं कुटिया में। कहिन जा बहिनी, यहीं आपन कपड़ा वपड़ा निकाल दिया। और देखा वहीं कपड़ा धरा बा, लाल लाल साड़ी, वहीं माला वाला धरा बा। अब जा पहिन लिया। तब तो देवरनिया बहुत खुश होइ गई। तो जाके आपन नवा नवा पहिरिस, माला वाला जवन रहा, पहिर लिहिस। तब अवसान माई लइके गइन अपने घरे। अब उनका दुरदुरिया उदुरिया चबुआइन। तब देवरनिया कहत बा कि अब तो हम हियां तक ले आए गए ही, मुला हम आपन घरे भुलाए गए, कहीं की जाई। तब अवसान माई कहिन, कहिन चला हम तुका पहुँचाए आई तोहरे घरा। मुला देवरनिया के पता नाहीं रहा कि ये अवसान माई हुए। कहिस हाँ चला पहुँचाए दिया। तब उनका लइके गइन अवसान माई उनके घरे पहुँचाइन। मुला जात जात उनका देर होइगा, होइगा राती। तब देवरनिया कहत बा, अब तो इतना रात होइ गवा बा, कैसे तू जाबो? अब चला छोड़ा, अब आज रुका, बिहान चली जाए अपने घरे। अब रतियन तू कैसे जाबे करबू अपने घरे? तब अवसान माई कहिन, ठीक बा, रुकि जात है, बिहान चली जाब, जब तू कहती है तो। मुला देवरनिया फिर चिंता में होइ गए। ऊ काहे बड़की जिज्जी? अब बेचारी इतना गरीब रही ही कि संझक सुख से खाना नाय खाए पावती रही। अब जब अपना नाय खाए पावती रही ही, तो सोचिस कि अब इनका का खवाई हम। तो सोचत सोचत तो उनका एक ठी उपाय सूझा। गइन बेथुआ उथुआ खोट के लइके आइन, और बनइन ओके बेथुआ के साग। कहिन ज्यादा कुछ नाई ना, इहे साग भात बना बाय। का जनी खाए कि नाय, का सोचिहैं हमरे बारे में। कहिन आवा हो, रात होइ गवा बा, अब खाई लिया। खाना वाना खाई के आपन सोई जा। तो मने जवन नौसान माई रहिन ही, तो कहिन ठीक बाय, तो सब जने मिलके खाइन वाइन। मने दौरनिया और औसान माई जवन रहिन वही, और गदहरवे, सब जने मिलके खाना वाना खाइन, और तब के वल्ली गइन। तब राती में उठ के कहिन चला बहिनी बहिरे घूमे। और देवरनिया बेचारी वैसे गरीब रही, ओकरे तो शौचालय रहा नाय। आ एतना राती के लई जाए तो कहाँ लई जाए? तो कहिस अब एतना रात होइ गवा बाय, अब कहाँ चलबे करी तुमका लइके? यस करा, ई घरहिन मा कइ लिया, और सुबेरे उठ के हम बहाई देबे। और बहिनी, औसान माई पूरा घरे भरे में पट्टी कइ दिहिन। पूरा घरे भरे में पट्टी कइ दिहिन। अरे मोरी मैया, अरे ललका अगवा तो सुनबू, मार मुँहा बाइ लिहू पहिले ने। हाँ, हाँ, जिज्जी, सुनावा, सुनावा। अब पट्टी कइ के तब के गइन अपने बिस्तरा सोई गइन। हाँ, ता का भा बड़की जिज्जी? अब तो का भा, सुबेरे उठी देवरनिया, और देखत बा पूरा घरे मा, मार सोना चांदी, जहाँ जहाँ पट्टी करे रही, मार सोना चांदी एकदम ढेर लाग गया। देवरनिया त बहु खुशी भई, बहु खुशी भई। अब उनका गदहरवा खूब खुश भइन। बहुत बढ़िया भा बड़की जिज्जी, बहुत बढ़िया भा। बेचारी एतना गरीब रही। हाँ, तो अबहीं और अगवा सुना। त मने सुबियर उबियर होइगा, त उहे बासी साग और भात बचा रहा। त सुबियरे उहे बासी साग और भात खवाई दीन उनका अवसान माई का। और उहे साग भात खवाई के तब के उनका विदा कइ दीन। हाँ, तब का भा बड़की जिज्जी? तो देवरनिया तो भाई खूब अमीर होइ गए, अपने जेठनिया से ज्यादा अमीर होइ गए। अब जब जेठनिया का पता चला कि ओके देवरनिया बहुत अमीर होइ गए, तब जाके अपने देवरनिया से पूछिस, कहिस, "तोहरे घरा एतना रुपयवा कहाँ से आइ गवा? कैसे तू एतना अमीर होइ गई? तोहरे घरे तो एक्को फूटी कौड़ी नाहीं रहा।" त मने जवन देवरनिया साथे कुल भवा बताइस आपन, अब ओका कुकुरिया कुछ बतावे के ना रहा। त उहो सोचत बा कि काश हमहू कहवाँ एक दिन गिनी लिए। त अपने देवरनिया से कहै लाग कि अब कहूँ अगर इहे गिनै उनै त दूर दूरिया चबाए का, त हमहू के बताए दियो। त देवरनिया कहिस, "त ठीक बा।" और तब से बहिनी जेठनिया अपन पुरान धुरान कपड़ा पहिने लाग, नवा कपड़ा नाय पहिनत रही। त ऐसे ऐसे बीतत गा, एक दिन फिर आइन अवसान माई दूर दूरिया चबाए ताई गिनै। त मने देवरनिया बताइस कि हमरे जेठानिया है, उन्हें गिन लिया, अब की त हम ना जाए पाउब। अबहीं हमार तबीयत ठीक नाई ना, अब हम आए ना पाउब। त कहिन ठीक बा, त चली गइन उनके जेठान खिया गिनै। मने बड़की जिज्जी, देवरनिया जानत रही कि मैं अवसान माई हूँ। आ जब ओकरे घरे सोना चांदी होइगे, त जानी न पाए उ। ई अवसान माई चमत्कार है। हाँ, तब गइन मैं उनके जेठान खिया, उनका गिनुन उनुन। तब जेठनिया त बड़ी खुश भई कि हमहू कैसे मिल जाए हमरे देवरनिया की नाय। त बहिनी, जैसे देवरनिया सथवा जैसे जैसे भई, वैसे वैसे जेठनिया साथे भई। अवसान माई आइन जेठनिया छोड़े। मने तो रात होइ गई रही, त जेठनिया कहत बा, "अब एतना रात होइ गवा बा, कैसे जाबे करबू? आज यही हमरे घर रुक जाओ, खाना वाना खाई लियो, यही सोई जायो, अब बिहान आपन सुबेरे चली जायो।" मने जैसे उनके देवरानी के जैसे जैसे भवा रहा, वैसे सोचिन हमारा खूब हमहू अमीर होइ जाई। त मने जैसे जैसे करे रहिन ही, तब गइन वनहु बेथुआ उथुआ खोंट के लाइन, बनाइन साग भात। अउ अवसान माई अउ जेठनिया अउ उनके गेदहरवे सब मिलके खाना वाना खाइन, अउ खाई तब के सोई गइन। तब फिर रात के अवसान माई उठिन अउ गइन जेठनिया के लगे। अउ जेठनिया भाई सोचतिन रही कि जैसे जैसे हमरे देवरनिया के साथे भवा बा, वैसे हमरो साथे हुए। त जेठनिया कहत बा कि अब एतना रात होइ गवा बा, अब कहाँ जाबे करबू? यही घर भर हम कई दिया, अब बिहान हम सुबेरे बहाई दियब, कुल साफ कई दियब आपन घरा। तब अवसान माई कहिन, "ठीक बा।" अब बहिनी का किहिन वे, पूरा घरा भरे में पट्टी कई दिहिन। मने तो वनहु घरन सोना चांदी हीरा मोती होई गया। अरे अगवा सुनबू दखिनहा काव काव भवा। अवसान माई जान नाई गई रहिन वनका कि खाली नाटक करती बा और ई बहुत अमीर बा। अच्छा, अच्छा, मने उनका पता रहा हुसैन माई का। मने पूरा घरा भरे में हागी दिहिन है। मने पूरा घरा भरे में पट्टी कइ दिहिन है। और जेठनिया मार सोवतीन रही, मार खुश होइ गए रही कि पूरा घरे में पट्टी कइ दे और सुबेरवा उठ के हम बढ़िया हीरा मोती बटोर लेब खाब। और जब सुबियरा उठ के देखिन बेचारा, हाँ, तब का होइगा बड़की जिज्जी? मार खुश होत होत बेचारा उठिन हुए। और जौनिन मारी जाए बहिनी, आई उठ के जौनिन मार देखे, तौनिन मार पट्टी न पट्टी रहा। अब वनके गेदहरवे जवन रहिन, वनहना चारी वार से निकरत हैं। छी छी करत करत निकरत हैं कुल मिला। कहत हैं, "मम्मी, ई का बा?" तो जेठनिया गए, कहिस, "लावा देखी उनके कमरवा मा, वही कहाँ हैं?" और देखत हैं, तो वहरी अवसान माई फरार होइ गए हैं। हाँ, तब का भा बड़की दीदी? तो बेचारा हाथ धइ के बैठ गइन, बेचारा रोवे लागिन। है बड़की जिज्जी, लालच बुरी बला है। हाँ, यही से कही थी, लालच नाहीं करे के चाही। मने एतना अमीर रहिन तब्बो सोचत रहिन केतना ही पाए जाई, केतना अमीर होइ जाई हम। तो हम तो यही कही थी कि जैसे अवसान माई देवरनिया के दिहिन ही एतना धन दौलत, सोना चांदी हीरा मोती, वैसे सबका दिए अवसान माई। जय अवसान माई, जय अवसान माई, जय।